बूढ़ा, हे बूढ़ा, का होइ गई तुहई दादा, तू बोलत नाई हौ? अरे इहो अप्पो का करत ही बूढ़ा? का बात है? कौनो बात होइ गा बाटई का? काहे नाई तू बोले जानत ही दादा? ऐसे मुँह फुला के जब बैठी रहती तो हम्मई नाई नीक लागत। कही तो बाटा, हथवा उठाई ला हमरे ऊपर से, उठाई ला हमरे ऊपर से हथवा, नहीं जानत नहीं हो। अब्बे अब्बे हमसे बुरा नहीं होई तोरे लिए केउ, जानियो। अरे हमार बूढ़ा, तुहे भय का बाटे? आय का भय बाटे? काहे इतना तू नाराज बाटिउ, नशा में चूर बाटिउ, जैसे ई लागत है कौनो पाप वाप होइ गा बाटे हमसे। आय कौनो गलती होए तो हमें बतावा, हम सुधारी गलतिया। ऐसे जब मुँह फुला के बैठी रहबू तो हमार का हुई? का हुई का? बुढ़ऊ दहिजरू क पूत हमसे छुपावत हईन। बुढ़ियन के रोज घरे बोलाइन रोज। हमें लागत है तोहरे मन में चोर बाटे, लागत है, लेकिन हम कुछ बोले नहीं चाहित। ते के मतलब ई नहीं बाटे कि बूढ़ा भोली भाली है गंगाराम के बिटिया। अब कैसे तुहे मनाई, हमरे समझ नहीं आवत है, तोहरे पता नहीं कौने बाती का नशा चढ़ा है। हमार बाबूजी, तनिक भर ढंग से मनाओ, ढंग से। इतने आसानी से हमार सास अम्मा माने वाली नहीं है। सही में बड़की जीजी, हमार सास अम्मा इतने आसानी से नहीं मनी है। हे बाबूजी, तनिक भर ना बूढ़ा का मस्का लगा, मस्का। इतने आसानी से हमार बूढ़ा माने वाली नहीं है, काहे कि हम जानित बाटे हमार बूढ़ा काहे रिसियाने हैं। अरे तो तनहन का मालूम बाटे तो बताई दे, बताई, ताकि मनाई ले अपने बुढ़िया के। ऐसे जो रिसियान रही तो कैसे काम बनी, कैसे काम बनी, तन्हरे बताई दे रे पतोहिए। अब मनावे के कोशिश करा, हमरे तो नहीं वजह बताए पाइब कि काहे रिसियान है, लेकिन मनावे के कोशिश करा, मान जइया, मान, काहे कि तुहे बहुत मोहात है हमार सासू अम्मा। नहीं मोहाई तो है तो बाटा केहू कहे, हाँ, भाड़ में जाए, घर भर भाड़ में जाए। हाँ, नहीं तो जब केहू का हमार फिकर नहीं बाटा, हमार चिंता नहीं बाटे, तो हम काहे केहू की चिंता करी? हाँ, काहे केहू की चिंता करी? हाँ, नहीं तो। कही तो बाटे, अपन हथवा हमरे कन्हवा पे के हटाई लियो, हटाई लियो, नहीं जानत नहीं हो, अब बता रहा था हम झटक वटक दिए, बुखार उखरी जाई, जाने। इतना तू नाराज बाटियो कि हम्मे यह जियरा कहत बाटे तोहरे गोड़े में गिरी के माफी मांगी अगर हमसे कौनो गलती भय हुआ है, लेकिन तू बतावे नहीं जानत हियो कि का भय है। कहा बड़की जीजी, बहुत जोर बूढ़ा गुस्सान आई नाई? अरे दादा हो दादा, इतना जोर गुस्सानी जैसे ही लागत है बुढ़ऊ के खड़े निकली है अब। काहे ललकी, तोका नहीं मालूम बाटा काहे रिसियान आई बूढ़ा, काहे रिसियान आई जीजी? हमें राम दे नहीं पता बाटे, मालूम होता ही ना तो जानत नहीं बाटे, हम बुढ़ऊ बताई देतन कि मनाई ले, मनाई बूढ़ा। और काहे रिसियान होइया चटकीला का बूढ़ा, आ कोइला का बूढ़ा, दोनों जनी रिसियाया बाटी, दोनों जनी मिली का। उन्हन के का गलती बाटे, काहे ऐसा बूढ़ा रिसियान है उन्हन के चलत? काहे कि बूढ़ा का लागत है कि बुढ़ऊ पे लाइन मारत ही दुई के दोनों मिली लाइन। तबई त बूढ़ा आज मुँह लटकाए आई, मुँह लटकावे के संगरी संगरी मुँह फुलाए आई। अब का बताई जीजी, डर त हमरा लागत है, कहूँ इनके दोनों जने में घमासान युद्ध ना होई जाए। टेंशन ना ले, टेंशन, युद्ध उद्ध कुछ होई नहीं, काहे कि बूढ़ा जलस बाटी, जलस तनिका भर। जरी जाती, जरी, चटकीला का बूढ़ा का देखा, कोइला का बूढ़ा का देखी काहे। इनका लोगन के लागत है कि लाइन मारत ही, लाइन दोनों, दोनों मिली। काहे मोटकी पतोहिया, तही बताई दे, तही बताई दे, बुढ़िया काहे गुस्सान आई? आय, कवन गलती हमसे होई गा, पाप कई दिहन, कौनो पाप का? आय, कि गुनाह कई दिहन, ऐसे रिसियान रही जो हमसे, तो कैसे काम बनी? ए बाबूजी, जब रिसियान है सासू अम्मा, तो मनावे के कोशिश करा, मनावे के कोशिश। मानी जइहे, जल्दी मानी जइहे। का जाने कौनो भूल चूक होई गया तुमसे, कौनो भूल चूक होई गया, जवन नहीं बूढ़ा के देखे के चाही, तवन देख लिए हुए तो। का जाने कौनो गलतफहमिया होई गया हुआ है, कौनो बात नहीं, मनाई ला, मनाई ला, मानी जइहे सासू अम्मा, काहे कि बहुत मोहात है तू, हाँ। बतिया त ठीक बाटे, लेकिन आज दिन भर हम कुछ किहे नाहीं बाटे, अइसन जौने के वजह से बुढ़िया रिसियाए। हम त कौनो गलती नाहीं किहे बाटे, ना हमरे मन में कौनो चोर बाटे, त काहे ई बुढ़िया रिसियान है? हाँ, चोरवा लूटे के बाद घर ई थोड़ी ना कही कि हम सेन काटे रहे ने। चोरवा चोरी करे के बाद हमेशा साहब बने के कोशिश करत है, कहा नहीं बाटे? चोरी ऊपर से सीना जोरी, उहे वाली बाटे हमरे घर में, उहे वाली। देखा बूढ़ा, हमरे ऊपर ना तो ऐसा गलत सलत इल्जाम नाहीं लगाई सकत बाटिउ। अगर हमसे कौनो गलती भा है तो खुल के बतावा, खुल के हम सुधारे के कोशिश करब, लेकिन ये ऐसा भाकू बन के भकुराई के मुँह बैठी बाटिउ, हमरे गुस्सा लागत बाटे और फिर ऊपर से डरो लागत है। ए हमार बूढ़ा, बूढ़ा हो, ए हमरे बनवरिया के अम्मा, काहे तू ऐसे रिसियान बाटिउ दादा? अगर हमसे कौनो गलती भई हुए तो बताई दे हमारी जाने अम्मा। हमन के सामने तो ऐसा ना बोला बाबूजी। बोले दे, बोले दे, जौन मना कहे तौन बोले दे, कम से कम बूढ़ा मान त जइहे जीजी। ए हमार बूढ़ा, का भय हो रूपमती? का भय, तू ऐसा जो रिसियान रहबू, ऐसा भकुआन रहबू, त कैसा काम चली? आय, जानत बाटी तोहरे बगैर हम जी नाई पइबे। हाँ, नाई तब जैसे कुल रहियो हमरे संघरिया, वैसे और रहियो, और बुढ़ापा तक, जब तक, हाँ, अजद्दा न पहुँच जावा जाए, जानियो। अब तोहरे संघरी हम नाई रहबे, जानियो। तोहरे संघरी रहत रहत हम परेशान होई गा बाटन, अब तोहरे संघरी नाई रहे वाली बाटन। अजद्दा जाए के रही त हम अकेले जाब, अकेले तुहे संघरी नाई लेके जाबे। कहा ललका जीजी, तैयार भय खबो कि नाई? देखा, ये गुठला बहिनी के भूख लाग रहा, त कैसा कैसा मना के लेके आया बाटन कि चलो गरमे गरम खाई लिया। ए ललका जीजी, ललका कौने सोच में मगन ही बहिनी लोग, यानी कह लोग, कुछ समझ नहीं आवत है। कहाँ मगन ही, कहाँ बिजी है? हे ललका जीजी! का भरे दखिनहिया, का हुए? तता डरुआई दिहे दादा, यतना जोर से बलावे के चाही? जा हमार ललका जीजी, तमिनवे से बलाई त तू बोले नहीं जानत है, यही के नाते बलावे का परा कसी का है। ई बूढ़ा का होई गई है, काहे मुँह लटकाए हैं? अब बुढ़ऊ, बुढ़ऊ तो दाची दुआरे बूढ़ा के मनावत है जैसा। ए अम्मा, अम्मा, का भई तोका? चला जा, ऐसे सबके सब चला जा, आई चूल्हा उल्हा उठा के मुड़े पर रख के चला जा, जानो? हाँ, नहीं तो हमें अकेले छोड़ दे, बस अकेले छोड़ दे। आजा हमारे सासू अम्मा, जाही खाता तू चली जा, हमरे तो खाब बनाई थई है, यहाँ से हमरे कहाँ चली जाई? देख मटकी, तोरे मुँहे नहीं हम लागे चाहित बाटे, जाने तोरे मुँहे नहीं लागे चाहित बाटे, शर्म के मारा हम पानी पानी बा बाटेन, हम अखिया नहीं मिलाए पाई था केहू से अखिया। हमार बुढ़वा हमार नाक कटाई दिस, नाक बुढ़ापा में दुष्कर्म कई ढारी। का कई दिन बाबूजी, जा सासू अम्मा तुहू बाटे निहाइता परेशान रहत है, आ परेशान करत ही बाबूजी का है। मने बाबूजी इतना नीक बाटे, इतना भोला बाटे, इतना भला बाटे, तब तुहे कमी रहत हर चीजी का है। देख रे मटकी, तहू जानत है, आ जान के अनजान जो हमरे अगवा बनबे त जानत है ना, जानत है तोर बुढ़िया कतनी खतरनाक है, जानत है ना त जान के अनजान ना बना कर, जाने जवन सही बाटे तवने बोला कर, झूठ पे ना गुंजाइश रख। ए हमारे बूढ़ा, ऐसन का बात होई गए कि तू अंदर में अंदर टूटत बाटिउ? अगर हमें बतैबू त हम जरूर तोहरे, हाँ, दुख के खत्म कर। हमें तो लागत है ना बाबूजी, अम्मा का कौनो प्रॉब्लम होई गया बाटे, लागत है तबियत खराब है अम्मा का, तबियत खराब है। हे गुठली, गुठली रे, तोरे बुढ़िया का तबियत खराब हुआ है, तोरे बुढ़वा का तबियत खराब हुआ है। हमार तबियत नहीं खराब, बता हम डना डन बाटेन, टना टन बाटेन, जाने, चाहे ई मटकी से पूछ ले, चाहे ई ललकी से पूछ ले, एकदम हम ठीक ठाक बाटेन, एकदम ठीक ठाक। हमें कौनो प्रॉब्लम होई ना सकत बाटे कब्बाऊ, हम बहुत हिम्मती बाटेन। अब तोहरे लोग हमार कपार ना खाओ, यहाँ से डोली डोली जाओ। आ ई चूल्हा उल्हा फोड़ फाड़ दियो, खाना वाना नहीं घर में बनी, सबके भूखे रखो, सबके, तबे अकिल आई ठिकाने पा। चार दिन जब खाब नहीं खाई है ना, तब पता चली, तब पता चली घर के मनइवे कैसन बाटी। जा बूढ़ा, तू चार दिन नहीं खा पाइबू त रही जाबू रही, लेकिन हम एक दिन नहीं पाइबा खाए के ना, त हमार तबियत खराब हो जाई। का चाहत? अरे तो चटकीला के बूढ़ा हई और कोइला के बूढ़ा हई, दोनों जने के रोज सबेरे सबेरे बुलावत है चाय पियावे करती, तब तू उनके लोगन के घरे नहीं जा खाए पाइबा। अच्छा, बतिया त ठीक कहत हयू बूढ़ा, बतिया त ठीक कहत हयू। ठीक बाटे, चार दिन खाना ना बनाए पतोहिया, चार दिन उनके दोनों जनी के जाब, दुई दिन उनके के, दुई दिन उनके के खाई लेबै। इतना कौनो बड़ी बात नाही, दुई दिन खाना नहीं खवाए पइहे, खवाई लिहे, खवा। गए बुढ़ऊ काम से गए दादा, मनई का बोलत जात हईन, लागत है तनिका उन्हें पता नहीं बाटा। हाँ बाबूजी, बतिया त ठीक है कहते हो, राय दी था रहे, ले एक बाल्टी पानी आ चुल्हे पे मार दी, बुती जाए, आ ई जन खाना वाना बनाई तो बाटा डाल दिया उदी माँ। का बोलत है तू? का बोलत है? तू रही जाबो खाई बगैर? हाँ, मालूम बाटे तोहरे तो यार वार के ठिकाना बन जाई, खाई लेबाऊ, लेकिन हमार का होई? कहीं तो कहत बाटे कि नहीं बनी खाना, तो का? हाँ सासू अम्मा, मार दी पनिया का, मार दी चुलिया पे, आय, फोड़ दी चुलिया। बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं रे मटकी, तहूँ जानी के अनजान हुआ तो बाटे, मने हम बुढ़वा दूसरे के यहाँ खाई देबे, ऐसन तो हो ही ना सकत बाटे, कौना कीमत पे नहीं। अरे गंगाराम के बिटिया इतनी कमजोर है, इतनी कमजोर, आ गंगाराम के बिटिया के लगे का अनाज पानी नहीं बाटे कि दूसरे के घरे खाना खाए जइहैं? देख मटकी, छुपाई मारी के जवन करत है तवन करे। हाँ, हाली हाली बनाओ खाना, खाई हम। बुढ़वा के ना दिया लेकिन खाई का। ठीक बात है तब। हे बाबूजी, जा तू चटकीला के यहाँ खाए आवा, जाओ, ठीक है? हाँ? हाँ बाबूजी, जाओ खाए आवा चटकीला के यहाँ। बूढ़ा तो तुम्हें आज घरे खाए नहीं दी है। तोहरे कुछ ज्यादा ही बोलत है रे, हाँ? कुछ ज्यादा ही हुआ था तन्हनी का। काहे ना हम बुढ़वा खाई देबा घरा? बुढ़वा हमार घर ही खाई, घर ही, कहूँ नहीं जाई। जा कहूँ जाई त टंगरी पकड़ के खींच लेबी। इज्जत से बोला तनिक बार। इज्जत गए भाड़ में, इज्जत गए तेल लिए। अगर हमरे बुढ़वा पे केहू नजर डारी से बुरा, त उनके हम आँख फोड़ देब, चाहे जेकर मनत्ते हुए, जाने रे मटकी।